ए भैया। अरे। अरे, घी कहाँ घी? बहुत महंगाई, बहुत भैया है। टाइट तो बा सारे, मिलत पता है, यही पानी आने में। पता न कहाँ सार चला, कोई मना है क्या? हाँ यार, वो पागल भाई का भेज गए हैं। भाई, यही का करे? ए भैया। हाँ? अरे, वो भैया, वो भेज गए हैं। नया कपड़ा ले गए। हाँ, हाँ, नया कपड़ा ले, हमहू के ले पगला। हाँ। नया कपड़ा ले, मान ले जाए। हाँ। अरे, दुनिया पूरा पानी आई, पानी। ये पन्नी जल्दी तो। अरे। भैया। हाँ। ए भैया, पानी आ गया। बाहरिया पानी डाला था? हाँ। मार सारे के, मार। मार तुरंत मार। अब आई है ऊपर। आंधी आवता। चल, चल, ऊपर इधर, ऊपर इधर घर में, चल। ये सरवा। दादा, ये भैया पानी आया ऊपर। मारे सार एकदम बर्बाद किहे बे। हाँ। हाथ धोवाओ मार, हाथ धोवाओ। अपना पाता है, जाए दे। अरे, अरे, वो काम हो गए, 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 गए। ए, यार, आज मारे से मूड खराब कर दे। धोवा मार। ए भैया। धोवा, उहे तो धोवा, ये जा। ये जा, वहाँ जा। साफ हो गया। उठो। हाँ। हाँ भैया। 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 हाँ। राइट। तो काम हो गया, कभी कभी यार, एक काम करके हम पागल हो जाएंगे यार। पूरा पागल ही एकदम छा गया, बेच दिया मैं। एक काम कर, हाँ। जाते कुछ खाए बनाते, फिर चल खावा जात। हाँ भैया, सही कहत है। चले के त हमहू के रहा जौनपुर, लेकिन कौनो के साथे नाहीं मिलत। एक बेर जाइत ना, 10 रुपया के सुरती ले लेइत, 15-20 दिन त आराम से डकि जात हमार। ए भैया, हाथ जोड़त ही भाई, तू सुरती ना जहर खा ले जाना ना, कम से कम तोहसे छुटकारा तो मिल जाए। हाँ। हाँ भैया, सही कहत है। शहद ये समय घरे में रखे चाहे, ठंडी पड़त न, गटैया नाहीं देखत, कैसन सूखी जात है। अरे, वो हाँ नहीं, वो आगू बगाम, आगू बगाम, पागल का है। अब रे? सरवा कहत छागल लियावे, बियाह में शादी भवा में छागल का करब लिया के रे, के के देब हम? ये भाई, हाँ। जा ओकर चक्कर छोड़ जाने। तू का एकरे चक्कर में पड़ा, एकरे चक्कर में तू जिन पड़ा। अगर एकरे चक्कर में पड़बे ने, तो खाना ना धरो, पनियो न मिले। नहीं, नहीं, जा, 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 तू खाली खाना बनाए बस। जा। सारे नहीं ते, तोहन के भरोसे बैठा ही हम, सबेरे नादी में कोयर पानी डाल के बैठा ही यहाँ। मार सारे के। भैया! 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 अरे! भैया, पेड़ में क्यों भैया? पेड़ में लड़के मर गया? हाँ। का बात करता है? का? लिए चल मौके। अरे सरवा, कहाँ से नई आफत ही आ गई। ए, ए, भैया, भैया, ए, भैया। कहाँ से? अरे, धकधकात रे, धकधकात बे। हाँ। हाँ, जल्दी, जल्दी, ये पानी लिया, पानी लिया, पानी लिया, जल्दी। अरे, आ गई। अबे, ये भाई, कहियो मत जाए। भैया, अरे। पानी। चल, डाले के मुँह पे। डाल, डाल। समझाइ दे, समझाइ दे। अरे भैया, को होगा के यहाँ में? अरे भैया, कपार फूट गया। कपार फूट गया? हाँ। अरे उठाओ, उठाओ, एका ले चल, ले चल जल्दी। ओए, क्या? अरे, कहाँ से आफत नहीं। ए भैया, देखो। ए भैया! ए भैया! अरे? वहाँ कहाँ जाता है? अब है? यहाँ वो गाँव है, वो पीपा पागे है। का कहे? को काटे? हाँ, कुछ कहबो जिन के। अरे, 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 आराम से। अरे, हे गुमा। आया। अरे, देख, टोटके ज्यादा तो ना लाग बे। ए भैया। का रे? मजाक फूट गया बा। मजाक फूट गया बा? हाँ। अरे बाप रे। ए गुमा। आया। भैया, भैया। कहा तो ही? हाँ। ओसी बताए तू ही अलमारी में मलहम रखा बा। हाँ। दिन भर हम चार दाईं रगड़ा करे, हाँ? हाँ, हाँ। अब हाँ सुन। हाँ। हम जात ही, ते गोरन पानी उनी पिया को डाल दे। अरे भैया। हाँ। ए भैया, वो अब आए ना, वहाँ लगा हुआ है, कि वहाँ आ गई, लगा ना। भैया। अरे। नागी में वो पानी को कहीं नहीं। कुल कहीं गए हैं? हाँ। भैया कहाँ गए? भैया, भैया ना, हम कहाँ गए? अरे, सवेरे में बोला, हमें क्या बा? हाँ। भैया। अरे। भैया। कहाँ बह गया? हाँ। दवाई लगा ले हैं? वो, हाँ? वो भैया है। हाँ, है, कमन आफत यार। अरे, वो मंगा पकड़ के क्या रखा भैया के? पकड़ के लेके आवत है? हाँ। बाप रे। अरे बाप रे बाप, अबे कपूगा अभी बोका का क्या ये? ए भैया। का भैया? ई तोहरे भाई हो? हाँ भैया, हमरे भाई हैं। कहो भाई, ऐसे काहे वाला दिन भर में चार बार झगड़ा करे के? अरे बाप रे, सरवा हमरे लागत रगड़ा के जगह झगड़ा त ना सुन ले। अरे भैया, हम ऐसे काहे कहब हो? अरे भाई, ये तो कहा था कि हमार भैया काले आना दिन भर में चार बार झगड़ा करे के, जाके भाई गाँव में मारपीट करत है। हारे हाथ गोड़ कुल तुरवा ली, देखा मथो फूट गइल, हाथो टूट गइल। अरे बाप रे। कपड़ा उपड़ा कुल वहीं फेंक गइल। अरे, तो कहा मौके पर हमहू और चच्चा पहुँच गए, हाँ। ले जाके के दवाई ववाई करा के लावत ही। भैया, तुसे जाल भगवान बन के आई है। लेकिन भाई, हमसे ऐसा नहीं कह रहे, गुंगवा तय कह रहे रे। नहीं भैया, हम ही कह रहे हैं, वो हमारी वो मलहम मांगे, वो हमें काम में लगा। अच्छा, अलमारिया में जवन मलहमवा ओका दिन भर में चार दाईं रगड़ा करा। हाँ। ए भैया, बाहर यहाँ जाना ने। हाँ। ई गलत सुने सरवा। अरे बाप। समारा भाई, समझावा एक। बहुत बहुत धन्यवाद भैया। चला चाचा। बैठा, बैठा, वो तो सरवा सोड़ पार के मेड़े धई दे। अरे सरवा, ऊपर बैठ गया रे। हे गुंगवा। हाँ। ले जो भाई, एकर कायदे से दवाई कराए जाने, पता ना गाँव वाले ढंग से कराए हैं कि नहीं आए। ले आए जे। नहीं भैया। ले आए, बड़ी सरवा दुखत तकलीफ। अब भैया, का गवा, गवा के वहाँ? ले आए जे। का? भगवान यही दिन देखावे कि हम ऐसे कि छोड़े।